स्वागत है मेरे घर पे, तुम पहली बार आई। कि स्वागत है मेरे घर पे, तुम पहली बार। ये का गावत है हम? हाँ। कांची पितरिया के इहै नवा कोहबर, इहै नवा कोह। चला, अब भाई माई हमार आए ना, हमार माई है, देखा जाओ ना, खूब बढ़िया से गाय के और परछ उरछ के तब अंदर ले चले। हाँ, माई आवे ने, तुरंते गोड़ धइल हूँ पहले। हाँ, ए माई, माई, माई आई गई। का रे, के हव? अरे हमार गोड़ जिन धर, के हव रे? माई पा लागी। के हव रे? आ? माई पहले देख के ठीक बा कि नाहीं? अरे बता पहले के हव? ई माई तोर पतोह। अरे बाप रे, एक ठे घर में लिया है, बैठाए है, उहू के ना रहै देत रहे हम। और लिया, कैसो कैसो रह गए, अब फिर एक ठे त ले ली। ओके छोड़ माई, पहले त ई देख, देख कितना निक बा जौन एकर नजर। अरे हमें पहले बताओ के हव ई? तोर पतोह हौ माई। अरे एक हवे फिर एक लिया ले ताई। एक नाते लिया है, देख, एक पतोह है और दुई पतोह रही, एक खाना बनाए, एक तोर सेवा करे माई। अब हाँ आए बताए तो हैं। देख माई, तोरे हाथे में बाटे, अगर तै संभाल लेबे, संभाल लेबे, उ का बताए? हम का संभारब रे? अब ओकर सौतिन तै लिया है, तोरे बुद्धि ना है? हाँ? अच्छा चल, चल, भगा, भगा, ओके, भगा, भगा, भगा। अरे कहाँ माई, देखे दे जौन परी जैसन पतोह बा, तो भगावे दे कहत है। ई तोर बहुत सेवा करे माई, एकही पतोह ज्यादा है। हाँ, हम बहुत सेवा करेंगे आपका, आपके सर पे तेल रखेंगे, आपका पैर दबाएंगे। करे बाटू, जने यहन करत है, तोहर बाकी बा। बढ़िया बढ़िया खाना खिलाएंगे। अरे खियाए बाटू, करे, तोर एक जेठ भाई परा बा, बियाह न गवन भय, त एक ठे दू दू साली आई भय। कहाँ गए रे? ए, माई ते समझत ना है, अब भैया ना बियाह करे तो के केउ का करे? हमरे, हाँ, गोड़े में मेहरारू बजत है ना, हम तो फटाफट ले आवत है, का दिक्कत? खाली तैके बदे माई, खाली तैके बदे, तोर सेवा करे बदे। करे बाटे सेवा। करे माई, अब बताओ ते हमें एको आखर बतइबे ना के, अब ते हमें मेहरारू लिए। वाह रे माई, वाह, वाह। ए, वाह रे भैया, ते हमें कितना प्यार दुलार देते रे। बताओ, बिना हमरे बताए ते हमें भी मेहरारू लिए। निक बा, ई बात बा। भले भाई फोटो वोटो नहीं मंगाए रहा, लेकिन देखे में बहुत निक बात है। बताओ। माई से और कुछ पूछ ले। अपने जिन चापे जा गज, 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 गज। अब माई से और कुछ पूछ ले। का माई? हमें भी लिया है ना? तोहई बदे लिया हो, का अपने बदे लिया हो? हाँ। माई देखता हूँ मजाक करते वक्त ना। सीरियस में मजाक, मजाक करते हैं, मजाक। और कब हम मजाक करे रहे? लेकिन अब जौन हो वो, देखिए, एक मेहरारू बा ना? हाँ, एक मेहरारू हो, दू मेहरारू हो। ना, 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 ऐसन ना होते, ऐसन ना होते। तू हटा यार, बिना मतलब का अपन बियाह शादी करबो न करबा, ऐसे ना। ए, माई तेलिया तनी परछ ओरछ अपने पतोहिया के। जल्दी से परछे हो जाए तब चली जाए ना। परछे बाटी। ए माई, ए दू दू ठे रखी हैं, हमें भी देखो मेहरारू ना आई बाटे, ये दू ठे कैसे रखी हैं? अरे चुप रहो, हम रहे ना दे। हे माई, देख, उ तोर सेवा नाय करत, लेकिन ई ने बरोबर सेवा करे। ए, जे तोर देख, ऐसे जो ना हाथ दबाए, हाँ। खूब बढ़िया से तेल लगाए, तोहरे कपारे दबाए, तोके खूब बढ़िया बढ़िया बनाए, खियाए, खूब सेवा करे। हम बहुत सेवा करेंगे आपकी। बहुत सेवा करबू की? हाँ, मेरा विश्वास करिए। चार दिन सेवा करबू, छोड़ देबू। ए, ना, तुम्हारे कुछ क्या हम डांट डपट के रखब ना, ये हमार मेहरारू, सेवा तकर करवाई बा। मेहरारू कहाँ से? अब तकर से मेहरारू बा ना? अब मेहरारू होती, दूसर मेहरारू है? नहीं यार। कैसे नहीं यार? तू एक रखा, दू रखा, हमारे को सदिया ही ना बाबा तक। तू सदिया ना करे तो ओकर केउ का करे? हमारा ना होत रहे, हम अपन भगाई भगाई ले जाए। अब तू ले लिया तो केउ का करे? नहीं, देख भाई, बेईमानी होता, हम घरे में ना रह जब केउ बताई देता है। पहले हमार शादी होए, तब चाहे जवन जी करे, करे। हाँ, नहीं तो तू अपन शादी करता ना, हम कह के लेके आए, तो उसे कैसे कहा? माई देख, नाइंसाफी है। अगर ये बियाह न करे, तो ओकर केउ का करे? हमें दू ठे मिल गए, हम दू ठे कइ ले। हाँ। ए छोटकी, छोटकी रे! माई घर में जाई? नहीं। घर में न जा। घर में ना जाए खा। हमार दुल्हन बनियन घर में जाए ना, घर में न जाए। हाँ, बता देता है। देखा भाई, ई बिना मतलब वाली बात जिन करे। ये तो छोटकी के हम बोलावत है ना, बताई था। ए छोटकी, यहाँ। अब अगवाई था। का भैया? ए देख, ए दूसर मेहरारू शादी करके लेके आई हैं। का? ए फिर एक मेहरारू शादी करके लेके आई हैं। देख तो, तोके सौतीन लिया है, देख। गोड़ धइले, गोड़ धइले। ई जौन भैया और मम्मी कहते नहीं सही है? तो का तोरे जौन हो कनवा उहइ बा कि दूसर है? तोरे कनवा हमार उहइ हो। हाँ, तो सही कहत हैं, जौन सुनो उहइ सही है। ना छोटकी, सही जिन हो। अरे तू राजू हटा, बिना मतलब के बोलत है, तू का बोलत है? हमरे में कौन कमी रहा जो तू दूसर शादी किया है? कौनो कमी नहीं रहे। कौनो कमी नहीं रहा, तब का करे शादी किया है? थोड़ा दिमाग लगावा, पहले के राजा महाराजा शादी करत रहे कि ना करत रहे? माई, हाँ, सही बताए, पहले राजा महाराजा तीन तीन चार चार शादी करत रहे ना, हम तो दुइये करे। का करे, हम दूसर शादी कर रहे हैं। अरे अपने मनवा लिया है कई के। घरे वाले से केहू पूछे रहा? तोहे लियावत नहीं, घरे वाले से केहू पूछे रहे, तोहू के भगा के लिया रहे। हाँ, हमसे 5 साल में मैरिज कर रहा। अरे दीदी, आप चिंता मत करिए। हे कुकुर कुत्ती, ते पहले नंबर हमें दीदी जिन कहा कर, और तैसे तभे निपट ले, पहले इनसे निपटी। हमसे पूछे रहा? तोसे का पूछी? किस तोसे? तोहे भगा के लियावत, अपने माई से पूछबे ना करे, मेहरारू लियावत नहीं, तोसे अरे हम का करी बहिनी? तब हमसे तो बात करत रहा। तो तोसे बात करत रहे, तोसे बात करत करत जो मैं फिर इनसे बात करे लागे, फिर नहीं लिया कि अब तोहू लिया, केहू ना ऐसा नहीं हो सकत। ऐसा का ना हो सकत? और का, हम तार मेहरारू है? हाँ, तो और का, हमारे ना मेहरारू है। ना, ये मेहरारू। तो इस जन्म में खाली हम रहबे। अरे दीदी, हम लोग साथ में रहा जाए। चुप रहो, ना तके बा केहू थबड़ा देबे। थोड़ा जौन हमके जुबान पे सेंटो प्रेस चिंगम खाओ, जुबान पे लगाम लगाओ। अब तू बोला। अब ए! देखिए दीदी, हम आपके साथ चुप रहो। ए! पहले दूर रहा। पहले बात सुन, तू थावड़ा मारा बाहर, दे, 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 दे। अरे, ए छोटकी, बोला, बोला, तू खाली हमसे प्यार कर सकत, हमसे। और हमरे सिवा अगर केहू और के देखबे तो अँखी निकाल लेबे। अरे दीदी, काहे टेंशन लेती हैं? हम आपके साथ बहुत अच्छे से रहेंगे। आप हमारी बड़ी बहन, हम आपकी छोटी बहन। भले से आपकी हाइट छोटी है, लेकिन आप हमसे बड़ी हैं, आप बड़ी बहन। देखिए, हम आपके साथ बहुत अच्छे से रहेंगे, आपका हम सारा काम करेंगे। आपका हम सर दबाएंगे, हाथ दबाएंगे, पैर दबाएंगे, आपके साथ खूब अच्छे से रहेंगे हम लोग बहन बहन की तरह। देखिए, आटा सानना होगा तो आप कर दीजिएगा, रोटी बनाना होगा तो वो आप कर दीजिएगा, सबको खाना खिलाना होगा वो हम कर देंगे, हम घर का सारा काम कर देंगे, आपको कोई दिक्कत नहीं होगा। हम लोग एकदम अच्छे से रहेंगे, बहन बहन की तरह, बहन बहन, ठीक है ना? बहन बहन, तैके तो रहाई ना दे, चल निकल निकल निकल। बहन बहन, सौतन तो बनाए ना, तो चली हन बहन बनाई। अरे माई, ते का कुछ बोलत नाहीं है? अरे हम का बोली रे, अपने मन के लिया, इहू के लिया, उहू के लिया, हम का बोली? अब काहे के ना बोलबू? हमार बियाह शादी भवाई ना करे, ससुर का दू दू ठे मेहर लइके आवत है, काहे के ना बोलबू तू? हम एक्का जने के ना रहाई दे, फिर चल, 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 तहू निकल, तहू 2-4 साल रहे, हाँ। तहू निकल। हम तो रही है ना। नहीं। ना, क्यों अब रही भाव, क्यों ना रहाई दे? तो हमारा ना निकल। निकला। करे सारे, तै एक लिया ठीक हो, फिर दूसरा लिया, बिहान तीसरा लिया, बिहान चौथा ले, तै सारे रोज मेहर लइके हम वैसे ही रही, रणुए पड़ा रही। तो हम लियावा ना, जा लियावा। ना, अब ना ले, मैं इन्हें भगाओ। हाँ, दोनों जने जा, जो का लखत है रे, का लखत है, जो ले जो, हम केहू ना रहे देब। ढकेल के निकाल तूने। एकदम, हाँ, जो, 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 ताऊ, जो रे, लग, लग, जिन, जो लेके, जो, जो, चल हट। इन्होंने घरे ना रही तो हमें संतुष्टि मिले ना, हाँ। रात दिन सरवा में इन्हें हे, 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 माई। ई तो कुछ ना, ई जीरो बटा लड्डू है, कुछ ना, लेकिन इन्हें, एकर आजा परदादा, परदादा सब पुलिस में रहन। पुलिस में रहन जो ना, दादा परदादा सब, और ये जो ना पुलिस में हो। इतनी बड़ी बंदूक रखे बा। और जे बोलत है ना, ओके, ढिचकियो, ढिचकियो, तुरंत मार देत। ओहो भैया। हाँ, और सुन माई। हाँ। जैसे ना, अगर तैसे केहू झगड़ा करे ना, तैके केहू अगर कुछ कहे, पूरे परिवार का अगर केहू कुछ कहे ना, एके तुरंते भेज दे, बंदूक लेके जाए ना, मारे, ढिचकियो, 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 खत्म कर दे। पूरा गाँव वाले तैसे डराई ही, पूरा गाँव वाले, कुल मेहरारू तैसे डराई ही। कहो बानी तू पुलिस हऊ? ए भैया, बड़की बहिनी के लिया रहे तबउ ना बोले, और छोटकी बहिनी के लिया रहे तबउ न बोलब। अब आप दुनू मिला के अपन लेके रखा, खियावा, कमा। अब हम कुछ बोलब ना। चल ले, चल, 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 चल। करे भैया, ये पुलिस है ने? हाँ, पुलिस है, गाड़ी में गोली मारी, धड़ाम, धड़ाम, धड़ाम। हमसे का मतलब, हमसे का मतलब भाई, तोहार मेहरारू चाहे गाड़ी में मारे, चाहे मुँहे में मारे। हाँ, एक बार जानत है, ये जब पढ़त रही ने, पढ़त रही ने, खेल लड़किया रहा, खाली ऐसे बगले झाँक ले रहा ने, निकार के मारे, ओकर अँखिए फूट गई। अच्छा, अच्छा। हाँ, झाँका ओका जिन। तब तोहईं रखा का, हम रखा कि ना है? हाँ, झाँका जिन, आँख साँख फूट गई। जहाँ एक रखा, जहाँ हजार ठे रखा, तोहईं खियावे पहिनावे के बा, तोहईं शौक सिंगार पूर करे के बा। हाँ, रखा, रखा, कौन दिक्कत नहीं, कर, रखा, कौन दिक्कत नहीं। तो कौनो दिक्कत है? नहीं, कौनो दिक्कत नहीं हो, पर कह दिए सही से रहिए और दुइ दिन हमरे लगे रहिए, एक दिन एकरे लगे। अरे, बराबर बराबर जौन है गए, दो दिन। सबके जौन हो गए, चूतिया बनाए दे है। लेकिन वैसे ही रहू तू, अब तुम्हें पुलिस वाली बताई दे ना, वैसे ही रहू ताकि सब डेरात रहे। अगर न डेराबू ने, तोहरे कपारे पे चढ़ गए हैं, तुम्हें भगाए दे हैं। चला, स्वागतम